जाबे, अपने आप के त्याग देबे। मैं ना जिए बाटे ऐसन जिंदगी, नहीं जिए बाटे। हमें आई थे अम्मा पापा तोरे लगे, हमें आई थे, हम यहाँ ना रह पाउब, काहे से कि यहाँ हमार एकदम जीना दुश्वार होइ गया बाटे। हमें यहाँ भैया भौजी न जिए देही, अपने लगे रखे हैं तवन खून का आंसू रोआवत हैं दोनों जने, ऊपर से परेशान भी करत हैं इतना। भौजी जहाँ हमार बियाह शादी करत हैं, ओहो हम खून के आंसू रोउब। ऐसन घरे बियाह करावत हैं, ऐसन मनई के साथे, जौन पियत खात अपने महतारी बाप के ना देखत कि हमार महतारी बाप ओके मारत पीटत है, तो हमें के छोड़े हो? तो हम ना जियब अम्मा पापा, हम तोरे लगे आवत है, तोरे लगे आवत है अम्मा पापा, हम आई थे भगवान तोरे लगे, हम आई थे। हाँ, हाँ, अरे, ई तो उहे लड़की है, जौन दो दिन पहलवा हमसे मिली रही, हमके इतना बोलत रही, समझावत रही, और ई आज अपनो का करत बाटिन। जरूर इनके जीवन में कौनो कष्ट होए, तब ई इतना बड़ा कदम उठावत हैं। मैं इन्हें रोके के पड़े। अरे हे सीना मीना डीका, जौन भी तोहार नाम होए, तनी हरिया सुनत है? हमार ईना मीना सीना डीका नाम नाई होए, हमार राधा नाम हो, राधा। जा हियाँ से, हमें अपन काम करे दे। कौन काम करत बाटू अपन हियाँ, हैं? जान देत बाटू? का करत हो हियाँ? पहले ई बतावा हमें, हैं? दो दिन पहले हमें देखू कि हम अपने हाथे से अपन कलाई काटत है चक्कू से, तब तो हमें बहुत बड़ा बड़ा लेक्चर देत रहू कि दुख सुख लाग रहा था जीवन में, तो ई कौन करम अपना करत हो? सुख दुख लाग रहा थी तो हम जानी थे, लेकिन इतना ना जितना हमरे लाग बाटे। पहले भगवान हमरे महतारी बाप के छीन लेन, ओकरे बाद हमार भाई भौजाई हमार जीना हराम किए हन। हम जियब ना, हम मर जाबे मारे। इतना हम बहुत बर्दाश्त केन, अब हम बर्दाश्त न कई पाउब। का कहो? भाई भौजाई परेशान करत हन तोहे तोहार? अरे जा ना तू जहाँ जात है, हमें अपन काम करे दे ना, तू जा यहाँ से। नहीं, नहीं, हम यहाँ से जाब ना हरगिज, और तोहे हम ऐसे कुआं में कूद के जान ना देवे देबे। तू इधर आओ, पहले कुआं पर से नीचे उतरा, आओ हमें बतावा तो तोहे कौन दिक्कत परेशानी बा, हम तोहार मदद करबे। हमें ना चाहे केहू के मदद उदद, तू जा यहाँ से, हमें केहू के ऊपर भरोसा नाहीं बा, भरोसा उठ गया सब पर से। देखा राधा, तोहे जौन भी दुख तकलीफ बाटे, तू हमसे बतावा, हम तोहार मदद करब, हमरे ऊपर भरोसा रखा। आखिर का बात है, बतावा, काहे तू इतना परेशान होई के अपन जान देवे जात हो? का बताई तोहे, भैया भौजी तो हमें परेशान करते रहन, सुख के रोटी नाहीं खाए देत रहन। ये सोचत रहे कि बियाह शादी होइ जाए, तो के जाने अपने ससुरे जाब तो हमार सुख नसीब होए। लेकिन हमार भौजाई जहाँ हमार रिश्ता लगावत हन, हुआँ तो हम खून के आंसू रोब, खून के, ताकि हम एक एक चीज खातिर तरसी। पियक्कड़े से शादी करवावत बाटी न हमार, तो कुछ कमात न धमात, जब अपने महतारी बाप के इतना मारत है, तो भला हमें न मारे? तो कितना हम बर्दाश्त करबे, हम ना बर्दाश्त कर पाउब अब। शादी हम करबे नहीं करब। शादी करे से अच्छा बा कि हम यहाँ कुआं में डूब के मर जाए, मारे। अरे बाप रे बाप, अतना अत्याचार तोहार भाई भौजाई तोहरे ऊपर करत हन? हाँ, हाँ, बतावा, अब हम जिए लायक है? हम जी सकी थे ऐसे? यही कुल के नाते हम अपन जान देवे जाए थे। देखा राधा, तोहे अपन जान देवे के जरूरत नाई बा। हाँ, हम अगर कही कि हम तोहसे शादी करे खातिर तैयार हई, अच्छा खासा पैसा भी कमाई थे, नौकरी करी थे सरकारी। हमरे घर में हमार महतारी, बाप और बहिन एक ठो बा है। हाँ, परिवार बहुत अच्छा बा हन। सब तोहे स्वीकार भी कइ लेही और सब खुश भी हो जाही तोहे पाई के। हमरे ऊपर भरोसा रख राधा, हम गलत आदमी ना है। वो अच्छे परिवार का लड़का है, समझदार भी है, पढ़ा लिखा है। दो दिन पहले हमसे जब मिली रहू ना, हम तोहे देखे रहन ना, तबे तू हमरे दिल में बस गई रहू। हम ठान लेहे रहन कि अगली बार अगर जब हमसे तू मिलबू, तो हम अपने दिल के बात तोहसे करब। राधा मिलू तो, लेकिन यह हालत में तू मिलू। तू टेंशन न ला, हम तोहरे साथ है। अगर तोहे भरोसा होए, चल के हमरे साथे शादी कइ लही लागे, तैयार बाही। और अगर तोहे भरोसा न होए, तो चल के हमरे घरे रहा, फिर 10-15 दिन बाद जब तोहे अब हमरे ऊपर भरोसा हो जाए, तो फिर शादी किया जाए। हे देखे ताके में तो सीधा साधा बाहन, अच्छे घर परिवार के बेटवा लागत हन, कोनो उजड्ड मनई नाय देखात हन, भरोसामंद देखात बाटन। एक काम करी थे, कह देई हाँ, इनके साथे शादी कइ के चली जाई थे, जवन होए आगे तवन देखा जाए। कम से कम उ पियक्कड़े के साथे तो हमार शादी न होए। का सोचत हो राधा? हम कोनो दबाव नाय डालत है, जबरदस्ती नाय करत है कि नाही तू हमरे साथे शादी कइ लही लागे। तू हमरे घरे चल के देखा, 10-15 दिन रह के देखा, जब तोहे सब कुछ ठीक लागे तबे हम शादी के लिए हाँ करब। नहीं जी, ऐसन बात नाय बाटे। आपके देख के लागत है कि आप भरोसेमंद हैं, आप शरीफ लागत हैं। हम आपसे शादी करे के लिए राजी हैं। अगर हम लोग शादी कइ के चला जाए, तोहर मम्मी पापा, तोहर बहन हमें स्वीकार करिहीं? हाँ, हाँ राधा, जरूर स्वीकार करिहीं उ लोग। उ लोग खुश हो जइहीं तोहे देख के। और हाँ राधा, हमार मम्मी पापा और हमार बहन बहुत अच्छी हैं सब। चला यही लागे हम तोहसे मंदिर में शादी कइ लेइत है। ठीक है। बहुत डर लागत बाटे। तोहरे घरे वाले हमें स्वीकार करिहे ना? ऐसन तो नहीं कि हमें घर से भगाई देई, फिर हम कहाँ जाबे? अपने भैया भौजी घर छोड़ चुकी है और घर वाले हमें भगाई देई तो हम कहाँ जाबे? देखा राधा, तू फालतुए परेशान होत हो, ऐसन कुछ भी ना होए। अगर हमार महतारी बाप तोहे घर से निकालो देही ना, तो हम तोहे अकेले थोड़ो जाए देब कहीं। हमहू तोहरे साथे चलब, जहाँ रहब वहाँ तोहे लई के रहब। तोसे शादी करे है, तू हमार धर्म पत्नी हो, हम तोसे प्यार करीत है। तोहार ख्याल और तोहार अच्छे से देखभाल करे के ना हमार जिम्मेदारी हो। तू एकदम से बेफिकर होई के घरे चला, घरे। हाँ, और अच्छा अच्छा सोचा, अच्छा। ठीक हो जी। आई, कहाँ रह गई बेटउआ हमरे पतोहिया के लइके? अब्बई फोन के रहा कि पहुँचाए वाला है अम्मा। कब से हम आरती थरिया लइके खड़ी होइके इंतजार करत है अपने पतोहिया के। अरे मलकिन, टेंशन ना ला, अउते होए बेटउआ पतोहिया के लइके, पहुँचाए वाला होए बस। हे अम्मा हे, देख आइ गन लइके तोरे पतोहू के। अरे बेटवा, कब से हम राह ताकत है, कहाँ रह गया हमार बेटउआ, कहाँ रह गया हमार पतोहिया? हाँ भैया, अम्मा कब से आरती थाल लइके खड़ी बा। अरे अम्मा, जनबे करत हूँ, शादी ब्याह में टाइम लगत है ना अम्मा, त उहे टाइम लगत थोड़ा सा। अच्छा अम्मा, कैसन लाग तोर पतोहिया? तोके पसंद बा कि नाहीं अम्मा? ई कैसन बात करत है बेटवा? काहे ना पसंद रहे? इतनी सुंदर हमार पतोह बाटे हैं, ना हूर के परी खान गोल मटोल, काहे ना पसंद रहे हमार पतोहिया हमें? हमें बहुत पसंद बा हमार पतोहिया। हाँ बेटवा, हमार पतोह लाखों में एक बाटे, एक। बहुत सुंदर बाटीन, बहुते सुंदर हईन। ए बहिनिया, तोके कैसन लाग तोर भौजी? बहुत सुंदर भैया, बहुत सुंदर हईन भाभी। अब हमहू और भौजी दोनों जने मिल के खूब मस्ती करबे घर में। हमें अकेलापन महसूस न होए, हमार भौजी हमरे साथे साथे रहिए। हाँ, तो कि नहीं भौजी, रहबू कि नहीं? हाँ नंदरानी, काहे न रहबे? सासू अम्मा, ससुर जी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा पतोह बच्चा, सदा सुहागिन रहा। हाँ पतोहिया बच्चा, खुश रहा। और ई सासू अम्मा और ससुर जी मत कहा, जैसे हमार बनवारी बेटवा हैं, जैसे ई ललका हमार बिटिया हैं, वैसे तू हमार पतोह ना, बिटिया हो, बिटिया। पापा जी कहा, मम्मी जी कहा, ठीक है? ठीक हो पापा जी। हाँ बच्चा, कभी भी मत सोचू कि हम तोहार सास है, हम तोहार महतारी है, महतारी। अगर कौनो दुख तकलीफ तोहे रहे तो हमें जरूर बताओ, ठीक है? ठीक है माँ जी, सही में कहत रहन कि हमार परिवार वाले बहुत अच्छा हैं, वही जैसे बात विचार करत हैं इतने अच्छे से सब जने, ऐसे हमेशा रहें तब तो बहुत अच्छा बाटे। इतना अच्छा घर दुआर, घर दुआर तो अच्छा है ही बा, तो हमें रहे वाले भी बहुत अच्छा हैं। हाँ, हमार नसीब अच्छा रहा कि जौन हम यह घर में पड़ गए। एक तरह से भगवान जौन करत हैं अच्छे के लिए करत हैं। भगवान करे जैसे परिवार हमारा बहे बहे वैसे हमेशा रहे, से हंसी खुशी सब बना रहे और हमें कुछ न चाहे जीवन में। रे बनवारी के माई, कब से अगोरत रहो बेटवा पतोहू के, अब आइ गई पतोह, ई नाई कि जल्दी से परछ ओरछ ले, लेके चली अंदर बेटवा पतोहू के। जी आराम आराम कर ले दुल्हन। हाँ हाँ बुढ़ऊ, टेंशन मत लो, उतारत है आरती, ले चली अपने पतोहिया घरे में। दुल्हन हो, तोहार आरती उरती कर लेते और अपने कमरा में चली जाओ, जाए के थोड़ा अपन सूता बैठा आराम करे, ठीक है? बिटिया ललका हो, ले जा अपने भौजी के उनके कमरा तक छोड़ आवा, ओकरे बाद में नाश्ता पानी बनाए के लेके जा अपने भौजी खियावा पियावा। ठीक है अम्मा, चला भाभी, तोहे हम तोरे कमरा तक छोड़ आई। हमार भौजी, हाँ, बस आई गई नंदरानी। ए बनवारी बेटवा, दुल्हन बड़ी समझदार देखात हईन। हाँ अम्मा, समझदार है ये हैं, लेकिन दुख के मारी हैं, दुख। आवत ना रहन हम तोहे फोनवा में, ये आपन जान देवे जात रहन कुआं में कूद के। बेटवा, बहुत अच्छा किया जौन तू इनका जान बचाई लिहा और इनसे शादी कर लिहा। और वैसे भी इतना रिश्ता आवत रहा, तोहे मन के लड़किए न भावत रहन, तू अपने मन पसंद के शादी कई के लेके आई है। अरे सब खुश है एकदम, सन पतोह पाई के। अपने नैहरे में जौन दुख तकलीफ झेलेस बेचारी तवन झेलेस, लेकिन ये ससुरे में कोनो दुख तकलीफ ना हो चाहे पतोह के। बनवारी बेटवा, खूब अच्छे से ख्याल रखे हमरे पतोह के, ठीक है? कोनो चीज के दुख तकलीफ ओके ना होए। हाँ हाँ अम्मा, तू टेंशन ना ल, कोनो चीज के दुख तकलीफ ना होई देब, हम खूब अच्छे से उनकर ख्याल रखब। ए बेटवा, जा दुल्हन के पूछ ले, उनका मनपसंद कवन साग सब्जी बाटे, पूछ के जा बाजारे से ले आवा। बिटिया से कह के बनवाए दे, अच्छे से खाए पिए, अपन रहे हंसी खुशी। ठीक है। अरे दैया, अरे दैया, हमरे तो बड़ी लज्जा लागत बाटे। ए जी, देखा ना, नंदरानी हमें का पहनाई देहिन। भाभी ये पहने कंफर्टेबल रहे। हाँ, तो सही कहत बा हमार बहनिया, एके पहने रहबू ना तो कंफर्टेबल रहे, तुम्हें अच्छा लागे। अरे जी, काहे एमा पैरवा छुअत बाटा? अरे मलकिन, देखा था पैरवा उरवा कितना कुल छिल गए बाटे, कितना दर्द होत होए तोहे। काम करी थे, तोरे पैर में ना ट्यूब लगाई देई थे और तोहार पैर अच्छे से मसाज कर देई थे। अपने भैया भौजी के यहाँ बहुत काम करत रहू ना, अब तोहार सारा थकावट हम सब दूर कर देबे। अरे जी, ई का करत हन? छोड़े हमार पैर, छोड़े। ऐसे पति के अपने मेहरारू पैर न छुए चाहे। पति अगर पैर छुअत हन मेहरारू तो मेहरारू नरक में जाती, नरक। तो का तू हमें नरक में भेजे चाहत है का? अरे नाहीं मलकिन, ऐसन बात नाहीं हो। मर्द मेहरारू के एक दूसरे के सुख दुख में काम आवे चाहे। अब तू तकलीफ में बाहू तो हम तोहार न करब? मैं बतावा, भियान के हम तकलीफ में रहब तो तू हमार सेवा न करबू? तू हमार कर सकत हो, काम तोहार नहीं कर सकते? आराम से तू लेटा, हम तोरे पैर के अच्छे से मालिश कर देत हई। खाली आराम से लेटा, टेंशन फ्री होई के। अरे मोरे मैया रे दादा, ये कितना अच्छा बाहिन। हम जितना सोच रहे उससे भी ज्यादा अच्छा बाटन। अरे हमार मलकिन, ज्यादा सोचा विचारा ना, आराम से रिलैक्स होइके सोवा। अब तू वह नरक से ना निकल गई हो, तोहन कौनो चीज के दुख तकलीफ ना होए देब। हमार परिवार वाले और हम तोहरे साथे है, ठीक हो? अब तू लेट। ए मलकिन, चिमटा डंडा जितना कुल होई ना, गरम करके रख दे। आज आवे बहिनिया ना, तू ही गरम गरम चिमटवे से मारब ओके। ए जी, हमें तो नाहीं लगत तोहार बहिनिया लौट के आए। हमें लागत ना कोनो लवंडा वंडा के साथे फंसी रही, वही साथे भाग गई, भाग। एक लेखा तो बढ़िया भवा भाग गई, अपने सब पैसा कौड़ी तो बची गवा। तो ढेर कुल पैसा खर्चा करे के पड़त ना ओकरे शादी बियाह में। लेकिन मलकिनिया, ऐसन तो नाहीं लागत रहा कि हमार बहिनिया कोनो लवंडा वंडा के साथे फंसी होए। अरे, जितनी सीधी तोहार बहिनिया देखात रही ना, उतनी सीधी तोहार बहिनिया रही नाहीं। हाँ, फंसाए उसाए रही होए, लेके भाग गई आपन। तो फिर कहीं नदी नारा ले ले होए, मर ओराई गई होए, उससे हमसे का लेवे देवे के बाटे, का करे के बा? इससे भी मोटकी भैंसिया अपने सबके सिर पे बोझा रही खाली। ये अपने आप से उहे इतनी अच्छी बात बाटे। ठीक कहत बाटू मलकिन, हमरे सिर का बोझा रही बोझा, हट गया, बढ़िया भवा। चाहे मर बिलाए गई हो, चाहे बिगड़ गई हो, चाहे भाग पराई गई हो, उससे अब हमरे लोग से ना मतलब बाटे। हमें कौनो फर्क नाहीं पड़त हमें अपनी बहिनी के लेके। चाहे मर बिलाए गई हो, चाहे जहाँ जहन्नुम में हो, उससे हमसे ना मतलब बा। अब का जी, टेंशन फिकिर छोड़ा ओकर मोटकी के, अपने दुई परानी ही अच्छे से एंजॉय से रहा जाए। तो एक काम करे मलकिन, ओके मोटकी के घरे से जाए के खुशी में चला आज चली दोनों जने पिक्चर देखी आई। तुम्हें बाहर मस्त एकदम होटल वोटल में खाई के तब आवा जाए। ठीक है, फिर चला। आज हमार पहली रसोई है और ससुराल में भी हमार पहला दिन हवे। खूब अच्छे से खूब चटाकेदार सब्जी, पूड़ी, खीर बनाई, खूब एकदम गर्मा गर्म बनाई के ससुराल वालन के खियाई थे। ए देखी खिरिया होई गई। दुलहिन, अरे भैया रे दादा, अरे बापा रे बापा रे, अरे माई रे, ई तो हथवा हमार जर गया। अरे दुलहिन, कैसे जर गया तोहर हथवा? इधर ही आवा ता, यहाँ आवा, देखी तो इधर आवा। अरे सासू अम्मा, ये खिरिया खोल के देखत रहन कि चुरा कि ना है अबहीं। ढक्कनवा खोले के चक्कर में हमार हथवा छुआ चुलवा में। एहर आवा दुलहिन, एहर आवा, देखी हाथ। अरे सासू अम्मा, आप टेंशन ना ले, बस थोड़ा सा ही जला बा। बोलावत ही ना, एहर आवा, एहर आवा, देखी कितना जला बा, एहर आवा। ये सासू अम्मा, बस थोड़ा सा ही जला बाटे, ज्यादा नहीं। दादा रे दादा, इतना कुल्ला जल गया तोहर हाथ, कहत हो थोड़ा ही जला बाटे। बाप रे, कितना दर्द करत होए, भभात होए। रुका, अबे हम डॉक्टर के बुलावत है। ए बनवारी पप्पा, बनवारी बिटिया, ए जल्दी आवा, देखा पतोहिया जर गए। अरे बाप रे बाप, ये थोड़ा सा जली है और हमरे बूढ़ा के देखा कितना परेशान होत बाटिन। सबके कैसन गुहार मचाए के बुलावत हिन। एक ठो हमार भौजाई रही, जौन हमार हथवा पकड़ के तउआ जरावत रही। यहाँ देखा रच के हमार हाथ का जल गई, सब परेशान हो गए एकदम। का भा बनवारी कम्मा, कैसे पतोहिया जर गई? का भा मलकिन, कैसे जर गयो? चला डॉक्टर के लगे दवाई दिवाई दी, चला। अरे जी, इतना परेशान ना होवा, इतना भी हम ना जरी है कि हमें डॉक्टर के पास ले जाए के पड़े। बस थोड़ा सा जला बा, अबे कोलगेट लगाए ले, ठीक हो जाए। ए दुलहिन, थोड़ से जला हो चाहे ढेर जरा हो, लेकिन अगिया तो होबे करे ना। चला पहले डॉक्टर के दिखाई दे, ट्यूब व्यूब दे देही, लगाई लिहू, थोड़ा आराम हो जाए। ए सासू अम्मा, परेशान ना हुआ, कहा थी ना, थोड़ा सा जला बा खाली। ए दुलहिन, कौन जरूरत रहत है खाना पानी बनाए के? बिटिया रही वहाँ बनावत ना। अरे सासू अम्मा, आज हमार पहला रसोई रहा, तो हम सोचन सब्जी पूड़ी खीर बनाई देई। कुल ठीक बा दुलहिन, लेकिन तोहे कौनो जरूरत ना है खा पानी बनावे के। बिटिया बा हमार, नंद बा तोहार बनाए, तो जनी मिलजुल के करा, अकेले जरूरत ना है करे के। ए ललकी, कहाँ रहे तैं, जौन तोर भौजी अकेले खाना बनावत रही, हैं? कहाँ रहे? अरे अम्मा, हम जाने नहीं पाए कि भौजी कब रसोई में चली आइन। ए मलकिन, बतकही छोड़ा, ले चला पतोहिया के डॉक्टर के लगे। पतोहिया, चल, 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 ई लगे दवाखाना चल। नहीं अम्मा, हम कहूँ ना जाबे, परेशान ना हो, हम कहा थे। ना जाबू दवाखाना तो चला, कम से कम ट्यूब व्यूब तो लगाई दी। चला दुलहिन, चला, चला, थोड़ा आराम कर ले, चला। ललका बिटिया, तू खाना वाना बनाए दे, वहाँ दुलहिन आइके छुई दही, उनका रसम पूरा हो जाए। ठीक है अम्मा। बुढ़ऊ, जा साग सब्जी खरीद लियावा, साग सब्जी नाहीं बा घर में कुछो। पतोहिया खाए खातिर चाट, चाउमीन, मोमोज वोमोज तनी ले लिया था। बप्पा हो, हमरे खातिर दो तीन दोना खोंचा लेते आ। बनवारी के माई, हम ही कहत हई कि पतोहिया का एक महीना होई गवा, बेचारी कहूँ जाऊ आऊ नाहीं पावत, घूमे टहरे, यहीं घर में खाली बा है। बनवारी बेटवा के छुट्टिये नाहीं मिलत कि ले जाए कहूँ पतोहिया के घुमाए टहराए दे, रची जीव अनमान हो जाए। तो हम इहे कहत हई ना बूढ़ा, झोला झंडी उठावा, बिटिया पतोह के लैला साथे और चली जा बाजारे घूम टहरी आवा। वैसे सागो सब्जी ले लो और बिटिया पतोहन के अपन हुई खिया दिहू, घुमाए टहराए के फिर अपन लिया के चली आवा। ऐसा ही बात कहा बुढ़ऊ, पतोहिया जब से हमार आए बा तब से कहूँ घूमे टहरे के पौबे नाहीं किहेस बेचारी। बनवारी बेटवा के छुट्टिये न मिलत बा है, का जनी कहिया उन्हें छुट्टी मिले। हम ही चली जाए बाजारे लियाए के इनके सबके, अपन साग सब्जी भी ले ली, इन्हें से जौन खाए पिए बा, इन्हें से खियाओ पियाए दी, घुमाओ टहराए दी। हाँ, हाँ, मलकिन, जा पैसा वैसा ले ला, थोड़ा शॉपिंग वॉपिंग कराए दू पतोहिया के। ए पतोह जा, बिटिया, तू दोनों जनी जा तैयार हो जा, और बाजारे चली ही लागे साग सब्जी ले ली, और तोहन सबके जौन खाए पिए बा खियाए दी, वही लागे शॉपिंग वॉपिंग कराए दी तोहन सबके, लेवे देवे बा तोहन सबके अपन ले दे लिहू। अरे सासू अम्मा, हम तो यहाँ के पतोह है ना, हम कैसे बाजार हाट जाए सकी थे? अबे गाँव टोला मोहल्ला के मनई सब देखी का कही? के का कहे का? हैं? जेके कहे के रहे हुई अपन कहे सुने। हमार बेटवा पतोह, हमार बाल बच्चे जौने में खुशी रही, हमहू खुश रहब। दुनिया जाए भवानी भखड़े में, हम दुनिया के बारे में नाहीं सोचते। जा, जा, तैयार हो जा, जा, जा बच्चा। महीना भर होइ गया तोहे आए हमरे यहाँ, और कहूँ घुमाए टहरान नाहीं, यहीं घर में खाली बाहू। तैयार होई होई आवत जा, चला बाजार हाट घुमाई दे। ठीक है सासू अम्मा। चला नंदरानी, तैयार होइ जा, तो फिर वही लागे चलू ही बाजारे, खड़े खड़े अपन चाट चाउमीन खायू। हाँ भाभी, सही कहो, मजा आए आज। चल। और कुछ चाहे चाची? नहीं भैया, और कुछ न चाहे। एक काम करा, हमार सब्जिया झोलवा हुई रख ला। अपनी बजरिया में जाए, अपने बिटियन के शॉपिंग वॉपिंग कराई देई। जाती के आई के झोलवा ले लेबे, ठीक है? ठीक है, ठीक है चाची। ए जी, ई तो जैसे तोहार मोटकी बहिनिया लागत है। उहे हवे कि हमें पहचाने में कोनो फर्क बा? नाही मलकिन, उहे हमहू कब्बे से खड़ा होके निहारत है कि हमार बहिनिये हो कि दूसर केहू हो, लेकिन ई के हो, केकरे साथे खड़ी बा हियां? चला ए पतोहिया बच्चा, चला चला, जौन खाए पिए के बा तोहे सब खवाए पियाए दे बिटिया, ओकरे बाद आए के वहाँ सब्जिया ले लेबे। ठीक है सासू अम्मा। अरे भैया, भौजी, करे करम जली, कैसन भैया और कैसन भौजी, हैं? भाग के बियाह कर लियो तब भैया भौजी की इज्जत के बारे में नहीं सोचू। आज भैया भौजी करत बाटियो। ए हो, देख ला अपने बहिनी के करतूत। मोटकी भैंसिया बुलडोजरवा, देख ला अपने सबके मुंह पे कैसे करिखा पोत के भाग के बियाह करे बाटे। देखा ही है, हम कहत नहीं रहे तोसे कि लवंडा कोनो फंसाए रही होई, जौन भाग के गई बियाह कैले हस। करमजली नास पीटी, अब का खड़े खड़े अपने बहिनी के मुंह निहारत है? मार के गलवा लाल कइ दे मोटकी भैंसिया बुलडोजरवा के। आज मिली बा एक डेढ़ महीना के बाद। मारा एक हाथ खींच के यूं कनवा निचवा, सन्न से बहिर हो जाए मोटकी। सही कहत हो मलकिन, आज तेन्हे हम छोड़ब ना मोटका नौके। ए, खबरदार, जहाँ खड़ा है ना, वहीं खड़ा रह, मनई के नहीं। अंगुरी भर मत छुआ हमरे भौजाई के, बताई देत हई। आय तोर हथवा कटवाए देबियो, जाने रहे। ऐ तू हो, घुघुटा हो, करेठा हो, कैसन हमरे पतोहिया के नास पीटी करमजली, करमजली कहत बाटू? रे करमजली नास पीटिन, तही रहे हमरे पतोह के जोन इतना तई सतावत रहे, मारत पीटत रहे, हैं? और इतना परेशान होइके हमार पतोह जान देवे जात रही आपन। अच्छा, माने ई बुलडोजरवा के सास हऊ तू? बहुत टाई टाई बोल रहे हो बुढ़ंचा। वे तो झोंटवा पकड़ के वहाँ उपाड़ लेब घस से। हैं, होई जाबू मनई। ए भौजी, खबरदार, जो हमरे सास के बारे में और हमरे ससुराल परिवार बारे में अगर कुछ अनाप शनाप बक्कू न उल्टा सीधा, हमसे बुरा केहू होए ना, बताई देत हई। जवन हमें बोलू अनाप शनाप, तवन हम बर्दाश्त कइ लेहन, लेकिन हमरे सास के अगर कुछ बोलबू ना, तो ठीक ना खाए। का कइ लेबे तैरे मोटकी हथिया, का कइ लेबे? कुछ ना करब भैया, हम तोरे दुनो परानी खान नाई है, हम तोहे सबक सताई अत्याचार करी। तोरे लोग से हम परेशान होइके आपन जान देवे जात रहन, तो भगवान के लाख लाख शुक्र रहा, जौन हमरे आयन हमें बचाए लेहन। जौन हम उन्हें जानत नाई रहन, न पहचानत रहन, लेकिन वो नेक इंसान हमें हमार जान बचान, उनसे शादी केहन और हमें अपनायन। इतना अच्छा परिवार, इतना अच्छा घर दुआर हमें मिला बा ना भैया। जहाँ भौजी सोचत रहिन न कि हम जहाँ जाई खून का आंसू रोई, उनका सोचा थोड़ो पूरा होए। अब कुछ नहीं वाला ना होए, भगवान जौन हमरे किस्मत में लिखे रहन ना, उहे भवा है। कुछ तो भगवान हमार खुशी छीने लेहे रहे, लेकिन कुछ अच्छा हमरे लिए रखे रहन। इतना अच्छा नीक परिवार, इतना अच्छा ससुराल हमें मिला, ससुराल बहुत अच्छे घरे है और बहुत हमें अच्छे से प्यार दुलार मिलत है, जौन तोहरे लोग हमें नाई दे पाया। ऐसन भाई भौजाई रहे, धिक्कार हो धिक्कार। हाँ, केहू बहिनी के भगवान करे ऐसन भाई भौजाई न दे। जिद करावत रही हमार शादी पियक्कड़े से, हम हुआँ जाई जौने खून के आंसू रोई। हाँ भौजी, जितने तू सोचत रहू ना कि हम जहाँ जाई खून के आंसू रोई, उतने हम सुखे में बाटी। बहुत अच्छा हमार सास ससुर, हमार नंद, हमार परिवार बाटेन। स्वर्ग से भी सुंदर हमार ससुराल बाटे, अपनों से भी अच्छा हमें हमार ससुराल मिला बाटे। इतना हम कबो सोचे नाई रहन, उससे ज्यादा अच्छा हमार घर परिवार हमें मिला है। हम अपने घरे, अपने ससुरारी में बहुत खुश है। तोहरे लोग भुलाई जा कि कोनो बहिन, कोनो नंद रही, और हमहू भुलाई जा कि हमरो कोनो भाई भौजाई रहन। वैसे भी तोहरे लोग तो भुलाए गए है, समझ ले है कि हम मर मुराई गई है। महीना भर होइ गया हमें घर छोड़े, लेकिन कबो हेरे ढूंढे ना होबा कि हमार बहिनिया कहाँ बा, कहाँ ना बा, जिंदा बा कि मर मुराई गई। लोग तो खुश होइ गया होबा, तो अब का बहिनिया बहिनिया करे है, मुंह पे कालिख पोत देस, यही कह देस, वो कह देस। बड़ा टेंशन होत बाटे तोहरे से के, दोनों परानी टेंशन जतावत है। तोहरे लोग टेंशन ना करे, ठीक है? तोहरे लोग अपने रास्ते रहा, हम लोग अपने रास्ते रहा, एक दूसरे से कोनो मतलब नाई ना। तोहरे लोग हमरे लिए मर गए, हम तोहरे लोग के लिए मर गए। पतोहिया बच्चा, चल, अपन दिन ना खराब कर, ऐसे मनइन के मुँहे ना लागे चाहे। तू लोग के उनके हाल पे छोड़ दे, भगवान उन्हें सब सजा देही। चला दुल्हन, चला। भौजी, आवा चला, इतना टेंशन ना ला भाभी, हमरे लोग है ना, चला। हाँ नंदरानी, चला। अबे हम सब आवत है घूम टहर के, बे सब्जी लेबै, ठीक है? ठीक हो माता जी। हे भगवान, ई हमसे कवन कसूर होइ गवा? हम अपने महतारी बाप से कसम देहे रहन कि हम अपने बहिनी कबो दुख तकलीफ न देबे, लेकिन ई अपने मेहरारू कहे में आए कि अपने बहिनी के ऊपर इतना अत्याचार केहन कि हमार बहिन आपन जान देवे कोशिश केहेस, घर दुआर छोड़ देहेस हमरे लोग के नाते, और हम का केहन भाई होई के। सही कहत बाटे हमार बहिनिया, ऐसे भाई भौजाई के रहे कौनो फायदा ना बाटे, ऐसे भाई के रहे पे धिक्कार हो धिक्कार। हम पागल होइ गए रहन, जौन एक डेढ़ महीना होइ गए हमरे बहिनी घर छोड़े, हम अपने बहिनी खोज खबर नाई केहन, मेहरारू कहे में आई के। लेकिन अब बस बहुत होइ गया, अब अपने बहिन के पता लगाउब, हमार बहिन कहाँ बा, ओकर घर ससुराल कहाँ बा। आई के ओसे हाथ गोड़ जोड़ के माफी मांग लेबे और अच्छे से रिश्ता निभाउब। जवन केहन तवन केहन, हमें तो बहुत पछतावा होत बा। हटबू अगवा से रस्तवा में से? लेकिन ये तोहरे चलते हमार बहिन अपन घर छोड़ देस, मरे पे उतारू होइ गई। लेकिन ये हमरे आगे से हट। दादा रे दादा, अब इन्हें का होई गे? हाँ?